अरे यार कृपाले काका, कैसे तू बोलता है यार ई? अरे मारा कबाड़िया सजा है, एकदम गंधाता है, बतावता है। का बे, कबाड़ी तहूँ है? हैं? सही सही बताए। अरे यार, कह दे यार, हाँ यार, साथ हैं हमरे। यार भैया, हम इनका चिन्हबा नहीं के, पता नहीं कस मनई आटई। ए यार, रुक जा, ठीक है। हाँ? कहो काका, उघारा बैठे, अरे ठंडी ना लागत का? अरे चला देखा जाए यार। तो ढनगू हन काका, कहो कैसे तो हियाँ उघारे बैठा है? अरे यार, गर्लफ्रेंड मिले कहे रहिस यार, अउबे ना भा यार। अरे तो यार, ऐसे उघार बैठे रहे, चली अइहैं मिले हुए। नहीं, फोन किहे रहे। हाँ। इस बर्तन माजत ही, आवत ही यार, अउबे ना भा। अरे तो क्या यार, बर्तने माजत होए। अरे नाही यार, हम यार रतिया 9 बजे के बैठा ही यार। कहो रात से तू बैठा है यार, ऐसे भा तोरे ठंडी लगी, निपुर गया तू, समझे? हाँ, तो ई मिनट बैठा ही, हम कहे ठंडी लाग गई, तो प्यार कहानी तगड़ा हो गया, तो मिले आए यार। हम सोचे यार, नए साल पहले एक बार मिल ली यार। देखे नहीं, तगड़ा ना होए फिर। तू चल बस भैया, तब देखेंगे तो इकट्ठे होए। बतावला धोखा दिहिस का हम। का लखत हा? इनके ठंडी लागे, माचिस लेवा छुआवा। मतलब इनके छुआई? अरे यार, कुछ बारा, तापा है। तो का हम सिगरेट पीत का हियाँ माचिस लीन है? तोरे पास वही देखा पियत है। अरे यार, हम तो भुला गया है यार। का लखत हा, अब जा घरे लावा कुछ बारा तापा है। ये ठंडी लाग गया लागत है। अरे यार। बताओ, एकदम ओला हो गया शरीर ये। अरे यार, छुआ ना। अरे चुप रहो, चुप रहो, बताई मंगाए। कहाँ गएन काका? चुखुर लावे गए। अब कहो, तू हियाँ सारी रात बैठा है यार, घरे तो जा सकत रहे है। अरे यार, घरे वाले पूछते हैं सारी रात कहाँ रहत, का बताई? और नशा हमरे गर्लफ्रेंड के दाबे है। अरे बता देते का तो पार्टी में गए रहे हैं। हाँ, बतावा ता, जौन पार्टी होत पहले बाबू के मिलत हमरे नेवता। छुआवा। हाँ ना ले काका। अबे, ई का लेके आया? अरे यार काका, माचिस हेरत रहे, मिलबे ना बा, जल्दबाजी में ये आगे देखा ना, हम लेके चला है, हमका कैसे उनका पहले ठंडी दूर होए। क्या सोचना थी, कैसे बरे? अरे यार काका, गैस चूल्हा बर जात ही ना बरे। साले, वो गैस सिस्टम रहत तो बर जात है। अच्छा काका, गैस तोरे पीछो से निकल, तोरे पीछो छुआ दे बरे। अब है साले, मन घरा खींच दे तो का? के बेचारू ठंडी लागत है, चली आ दुनिया। तू बतावे नखरा हमका, पड़ेगा साले। अब का लखत है यार, निकल चला घरे। अब हम ना जाब घरे। काहे ना जाबे? अरे यार, जब हमसे रात भर लखवाए, यहाँ मिले ना, तो हम ना जाब घरे उनके। पगला ना का, तोका उनके घरे जाए के ना कहा जाता है। हाँ। अपने घरे न जाबे? अरे ना जाबे यार, बतावा तो है, बाबू हुल बहा देंगे हमको। अरे तहीं बिताउबे अब सारी जिंदगी? नाही तो अपने घरे लिया चला, ना इनके घरे चला चली। चला इनका काका लिया चला, उठा। चल। अरे यार, हम भैया बहुत ठंडी लाग गा तगड़े। अरे छिदा के ले चला। उठा, गोड़वा पकड़ ले काका। अरे उतना चल ले हल्का हल्का। चला। ई बतावा हो। का? प्यार के चक्कर में कबाड़ी बन गया है। हाँ। और देखा ना, कतो भीड़ भड़क्का जुड़ गया तो हू लग गए हम। कुछ न होए यार काका, तू सही से एकदम कबाड़ी लगता हो, क्यों शक न कर पाए? वो तो हम जानते ही, चला। यार, हमार हिम्मत तोड़त हा यार। कौन हिम्मत तोड़त ही हम? बतावा, उनके वजह से हम यहाँ ठंडी में रात में मरे हैं, तो का तू सब हमरे लिए इतना ना कह सकता यार? अरे यार भैया, चला यार, साथ देब तो है बस, और का चाही? और कहो। आय? तो ओकर गर्लफ्रेंड से मिले के जुगाड़ हम बताए दीन ही। हाँ। घरा देखे है? घरा ही गौना के बिचवा में बा। देखे ना, ना यार। हाँ। तो कहाँ जाबे यार, तू फिर ये दिमाग खराब करत है अब। अरे चला मिली है यार, कतो न कतो कुछ करत होइहैं मान ले यार। चला हो काका। चलो। ए, लोहा टीना प्लास्टिक हो, बेच के नए साल पे ग्रीटिंग कार्ड ले ले। काहे मारत है? का भाई चिल्लाता है, नए साल पे ग्रीटिंग कार्ड ले ले? अबे उहे दे आया है। तू हमका लागत है हियाँ हंडा फोड़बे। हंडा ना कहती हैं। हाँ। भंडा ओका कहती हैं। हाँ, जवन कहत होइए, ठीक है। कहत ही? हाँ। तहार जौन गर्लफ्रेंड रही ही, बहुत फैशन तो ना करत रही? नॉर्मल रही ही। तो हमको लगत घर ई है या फिर। काहे बरे ई घर फैशनी ना बना है। हाँ, कहा तो सही है यार। एक काम करा काका। हाँ। तू जा देख के आवा, कौनो लड़की है घरे में। हाँ, जा देख के आवा, मान लगा तो वहीं तापत बैठी हुई है, कुछ करत हुई है, जा देखा। ठीक है। कवन साला हमरे घर में झांकत है? कवन है बे? हमरे घर में का झांकत है? अरे यार भैया, लड़की। का कहे? अरे यार भैया, लकड़ी, लकड़ी हेरत ही। अबे तो चोर ओर तो ना वहे? चोर ना भैया, यार भैया, ठंडी पड़ती है, लकड़ी हेरत ही। तो हाँ, कौन भरोसा साले, सकल चोरे लागत यह है। साले इस दिन मोटाई गया है, दिन दिहाड़े चोरी करबू, दिन दिहाड़े। सुना यार। हाँ, बोल, बोल। हम अकेला ना, हमारे साथ एक जने और रहा, दू जने। एके मतलब साले तू पूरी गैंग लेके चलत है। चल लिया, चल, चल। काका पेलाई गन का यार? कहो, तोहरे साथे हैं? ना, मेरे साथे तो ना है ये। कबे झूठ बोलता है यार? झूठ बोलबे? मेरे साथे यहाँ। सथो यहाँ भैया, बतिया का है? अरे यार, ये हमरे घरे में जाके झांकत रहे ने। का यार, काका तू ऐसे उल्टा सीधा काम करबे? हम कहा दी कबाड़ हेरे है यार, कबाड़ हेरा, का जरूरत है घर में झांके के? कहाँ तो जात है पानी पिया यार, हुआँ जाके खिड़की घर में झांकत है। यार काका सुधर गया यार, गलती होगी भैया, गोड़े गिरते ही हम। अरे चला ठीक है, पर इनका समझा लिया, आइंदा केहू के साथे करिए ना, नहीं तोड़ उठिए ये। अरे जाए दे भैया, हम खुदे लंठ रहे जो इनका भेजे है। फालतू वाला काम ना करा करा, ठीक है, चला। काका, मारिस तो ना? चल तू भाग। मारत का है यहाँ? चला अच्छा आगे। ए कबाड़ी वाले, कबाड़ दे दो, आपका प्यार आपको ढूंढ रहा है। ओ काका। हाँ। हमका लागत ई घर पक्का वही की आटा, जा देख के आवा तो। हमरे बस नाही ना, हम ना जाब। ना जाबे? ना। एक काम करे ढनगू, ढनगुआ। कहाँ गए हो? अब हमका का पता कहाँ चला गए। के अटई? के आ? पहचान ले के आ, तेरा सजना। ई तू कैसे ना आई है? ई बताओ पहले तू। का बताई? कल हमका कहे रहू आवत ही रात में मिले, तू काहे आऊ ना? तोरे चक्कर में सारी रात महुआ पेड़े बैठा रहे है। सारी रात तू ही रहा? हाँ, कहू अगादी बर्तन धोए के आवत ही। बतावा, हम ठंडी में हुई, हम निपुर के छोहारा हो जाई तो। हम आए ना आए पाए, कुछ करे लाग रहे काम वाम। करे लागू कहाँ? हम तो का कहती, फिर फोनो काहे बंद कर दू हूँ। चार्ज ना आए रही। तोरे बिना का लाए ही? इतना सारा चॉकलेट? और का? चला, हम कुछ तोहफा देबू ना नए साल के? हम कुछ ना लेके आए ही। अरे निकाले के कि खाबा जा, तू तो जब यह लेती है। निकाल के देते ही, लिया। ले, रुको, ये मिठाई ना है। हाँ, ठीक है। पहले हमका खिया चाहे खुद खाई ले हैं। अरे, मीठ देखत रहे है, कबो खाए ना, नहीं का टेस्टी, ले। ये हियाँ का करती है? जल्दी यहाँ से चला जा, नाहीं तो केहू आ जाए। अरे पहले हमका तोहफा दे द्या। तोहफा देबे, सोचे समझे दा हमका। तब तक तोहका केहू दूसर लेके चला जाए, हम सोचते रह जाब, ठीक है ना? केहू ना लगे। कबे के है तही है? हैं? हाँ? लड़का ही। लड़का तो हमहू देखत है। इनके हैं भाई, मारब गिराए के, इनका समझाई लू। तू हमका गिराए के मरबे, हैं? के है रे? हैं? के? हम इनसे बतियाई थी। देखे, this is my girlfriend. इनसे भिखारी शकल है, इनसे बतलात हो तू? हैं? अरे, ई तो वैसन मिले बिना हम आए ही हम। अच्छा, मिले, मिले आया, हाँ? मिले? के हन, के हन, होश में हो जा, हाथ ना लगावे, जनता ना। अबे, यो लौंडे के फोन कर दे ना, भीड़ लग जाए। भीड़ लग जाए? हाँ, हल्के में ना ले आप उनका। तै फोन कर, फोन कर, फोन कर तै। मोबाइल घरे छूट गया है। होश में रहा, कई दिन। मेरी जान, कौन है ये? मैं भैया हैं। बोलो। अबे मेरे होने वाले साले साहब, जीजा का इज्जत करो, भविष्य का मैं जीजा हूँ तुम्हारा। अबे साले, तोहका हम भिखारी समझे रहे, लेकिन तै पागल लागत। हाँ, तोरे बहन के प्यार में पागल है हम। बोल रहा हूँ, ज्यादा, ज्यादा बोल रहे। के का मारत बाटे तू, आए? बतावा, हम तहाँ नंदोई है, हमका मारत हाँ। काव कहे? काव कहे? फिर से बोल। नंदोई है तो जीजा ही। नंदोई है तो। इनका और मारा, इनका ना, इनहू के मारा। सारी गलती ही के बा। अरे यार, हमार दुल्हनिया का इलू इलू होत है, बता, बता, हाँ। का रे, तै हमसे बता ना सके है, हैं? बता दे भाई। अबहीं का, अब बता दे हैं। बता दे, हमसे प्यार करत हू। बताए तो। बोलू ना, ना देखत यहाँ खरारा मारे मुँह ना लाल होइ गए, बता देते। इनका लइके जा अंदर तो बताई। अरे पहले रिश्ता करत तो मेहंदी हाथ लाल होए पूरा। तोहार रिश्ता तो हम करे रे करब, रस्सा लावे की बानी बताई। चला तू, लखा ना। चल मुठ, हट। चल, यहीं खड़ा हो। छोड़ दे। काहे छोड़ दी? रुक जा, हियाँ हम अकेले ना आए, हमार साथी वहाँ, ठीक है ना? साथी? हाँ। कहाँ? दुअरवा। अच्छा, वो कबड्डी में? हाँ। चल, चल, वहीं चल तो बताई। अरे, तो इज्जत साथ लिया चला जीजा अपने। कहाँ है? अरे, ये रहे हैं। साले झूठ बोलता है, कहाँ है? अरे यार, जब बताओ तो यहीं रहे तो। वाह, आवत हाँ। कहो। हाँ? इनका पहचानत है? अरे यार, कौन लखत है इस तरह यार तू सब? नहीं, इनका पहचानत तो नहीं ना हम। तू हो इनका चिन्हत है? बोला यार काका, का मुँह लखत है? अरे भैया, इनका चिन्हते ना हम, इनका चिन्हते ना बिल्कुल, पता नहीं कहाँ के हने। अरे यार कृपाले काका, कैसे तू बोलता है यार ई? अरे हमारा कबाड़िया सजा है एकदम, गंधाता है, बतावत है। कबे कबाड़ी तहूँ है? हैं? सही सही बताए। अरे यार, कह दे यार, हाँ यार, साथ हैं हमरे। यार भैया, हम इनका चिन्हबा नहीं के, पता नहीं कैसे मनई आटे। अरे यार, रुक जा, ठीक है। हाँ? भाग, साले। कौन है? ओए! ए, का होई गे साले, भाग लही। आंडू पांडू समझे हम प्रतापगढ़ के लौंडा है। अच्छे अच्छे खुदा मार डाए से आए हैं हमका मारे। का हो? हाँ। काहे बिना हमका हुआँ पहचाने से इनकार कर दिया तू? यार, जब तू अकेल मार खाता है, तोहरी वजह से दुई जने बचता है, तोका मार खाए में का दिक्कत ये है? अरे यार, तू हमारा काम बनवावा यार, हमारा काम फोड़वावा यार तू। अरे तो यार, जब मारे लाग तो बताओ तो हम डराइए यार कि। बहुत अच्छा है। कहाँ लइ गए हो? काका कहाँ गए यार बे? ये हाँ बता है। भैया, तू सब कबाड़ खरीदत हा का? हाँ। चला, चलत जा, हमरे घरे ढेर के कबाड़ रखे ही। कौनी ओरिया तोहार घरा है? हे, आई का बा, या पक्को घरा देखाता है अगुवाई। ना, हुआँ ना जा पउबे। काहे? अरे, हुआँ पंगा होइ गया बाटे। केथक पंगा होइ गया बा? बताइ दे हो। अरे, केस मिले गए रहन ना। कैसे हुआँ मिले गए रहन है? असल में हम सब कबाड़ी ना वही ना, तो कबाड़ी वाले बन के गए रहे अपने गर्लफ्रेंड से मिले, तो वह मारा गए हैं। अच्छा, बहुत अच्छा भा है, जा दुबारा गाँव देखाऊ जिन परा, नहीं अबकी हथो गोड़ो तोड़ उठी तो सबके। चला। चली, यहाँ बड़ी, यहाँ बहुत गचर गचर करती यहाँ आई के। अरे तो बोलाई ही हो का है भाई, अम्मा नहीं। अरे तो भाई, ये ना मामूल ना सन का भाई, बताऊ देता ही। चुप्पे चला, चले बताई देता ही। काका, हेमू आवा। लागो। अबे हमारे काका के जंतु ना है। ए भैया, हियाँ आवत है। आवा जान। ई सब काम छोड़ द्या, पढ़त लिखत बाटू ना तो मर के पढ़ा लिखा, और नहीं तो तोरे हन भैया, और जौने दिन मारे लगिहैं ना, ओ दिन के तो बचउबो ना करे, इहो जान लू। का एका समझावती है तू? एका समझावे लाए नाय बा, मारती है पूरा हमार नाक निकुरा कटवा देती है गाँव में। अच्छा शांत रह, ज्यादा चिल्ला ना। अरे बगल वाले सुनिहैं ना, ये कहिहैं इनके बहिनी ऐसन काम करत बिया, और तो मर के इनका कतो रिश्ता देखा और कइ दिन का बियाह गवन जाए। बात एकदम सही कहती है। अब काका हरेस कही, कतो देखें ताकें। का लखतिया है? अच्छा शांत रहते हैं तू और। शांत रहे वाला कामे नहीं करे हैं। और सुधर जा, नहीं तो जाए के पहले तोका पिटिहैं, इहो जान लो। चला।